जिभिया जरल बा जलेबी से पियाई दा पानिया। हो जिभिया जरल बा जलेबी से पियाई दा पानिया। पियाई दा पानिया, हो पियाई दा पानिया। जिभिया जरल बा जलेबी से पियाई दा पानिया। पियाई दा पानिया, हो पियाई दा पानिया। जिभिया जरल बा जलेबी से पियाई दा पानिया। गरमई गरम रही तेलवा मा छानल। तेलवा मा छानल, हो तेलवा मा छानल। कच्चा धेनी काटी लेहली जियरा न मानल। कच्चा धेनी काटी लेहली जियरा न मानल। तुहू से कहिले आपन परेशानिया। जिभिया जरल बा जलेबी से पियाई दा पानिया। तुहू से कहिले आपन परेशानिया। जिभिया जरल बा जलेबी से पियाई दा पानिया। हो जिभिया जरल बा जलेबी से पियाई दा पानिया। यह देखा, बैठ के गौनई गावतिया है मटका। कहो हे मटका, खाना वाना ना बने, गौनई गावे बैठी है। का बनाई बूढ़ा, ना एक्का सब्जी बा ना दाल बाटे, का बनाई दी? ओए भात रोटी चुराई के धई देहे है। अरे खेते में एतनी सब्जी बैठाई बाटे, खेते बारी जाबू एक्का दाई तबे तो पौबू सब्जी। एतना जोर घाम हुअत है, का जानी के खेते बारी जाए यही घामे में सब्जी तूरे। नाही तुमका यही घर में सब्जी मिली जाए बनावे ताई। अपने माई से कहि देतू, दो चार ठो नौकर पठाई देहे होती। हैं, ओनही सब्जी वब्जी तूर के तुहे लाई लाई देते। हे अम्मा, हम 50 दाईं तुसे कहि दिहन, हमरे नैहरे के ऊपर ना जा करा। जब हुआ तब माई दादा के ऊपर चढ़ी जाई हैं। त कहो मटका, तुहे 10 साल आवत जात होइगा, चार चार लड़िका के महतारी होइ गयू, अबही तोहार खेते नाई जाए के मन कहत। का करे जाई खेतवा में, कवन सब्जी बोए है बूढ़ा, अबही एक्का फरी बा। कोहड़ा बैठवाए है, ना अबही कोहड़ा फरा बा, लौकी गाड़े रही, अबही ना लौकी फरी बा, ना सरपुतिया एक्का फरी बा, ना नेनुआ फरा बा। का तूरे जाई बूढ़ा खेतवा में? अरे मटका, 2 बीघा परवर बैठवाए है, दुनियन परवर फरा बाटे, तू कहती है सब्जी आई ना आई ना। हाँ, त परवर बैठवाए है, बेचे के ताई बूढ़ा, दो पैसा कमाए के ताई, खाए के ताई नाई बोए है। मटकाऊ नाही त रुपया कमाए के ताई बोए है, वह रुपया खायो, खाए के सवादे न मिले, रुपया धई के का जानी का करी है मटकाऊ। टोला पड़ुआ से कुल तूर तूर अघाए जाती है परवरा खाए खाए हमरे खेते में के। आ ये मटकाऊ सिरजे बैठी हैं। के तूरी लई जात बा बूढ़ा? ओतना बढ़िया बांस गाड़े हई, आरी आरी घेरी देहे हई, तार बन्हुआई देहे हई, तब के तूरी लई जाए परवरवा? अइयो गयू खेते के मेड़े कि यही से देखती नहीं है, केउ ना तूर लई जात बा। ये गाँव के मेहरारून कबही तू नाई जानतू, आँखी महके काजर काढ़ लिए, तू परवरा बचाई लेबू। अब तोहरिन की नाई नाई बा बूढ़ा, दूसरन के खेते महके खाए। बैठी रहा मोटका, बैठी रहा एक खटिया बिछाए। हाँ, अबही काली संझा गए रहन, त चटकिलिया लौटी रही वही परवरे खेते मा से, अचरा भरे रही पूरा। हमें लागत रहा परवर वही तूरे बा, लेकिन भतार काटी जबले हम पहुँचन, तबले भाग लिहिसी। चाहे जब हम खेते जाई थी, त कौनो न कौनो जरूर हमका भेटाए जाथिन। कहियो जाए न रखावे, तब के कुल तूरी लई जइहें ना, त कहू कि हमार तूर लई गइन सब जनी। दुई ठी तोहरे सहेली हैं, उन्हन त महा दलिद्दरिन हैं भतार काटिन। हे बूढ़ा, ललकी दखिनाहे के बारे में बोली उन्हें बता दियत हई, हाँ, हमार सहेली ने ऐसे ना है कि हमार परवरा तूर लई जाई। अरे हाँ, बड़ी पचबरता है तोहार सहेलियन, एकदम सीता सावित्री भई है। हे बूढ़ा, बस, अब एक शब्द बोली ना हमरे सहेलियन के बारे में। हाँ, नहीं हमसे तुसे होइ जाए झगड़ा। जैसे अपना है वैसे सबका जाना थी। जात हई वही आलू प्याज काट के बना डराऊ। दुई ठी आलू काट लेब, दुई ठी प्याज, और एक बाल्टी पानी डाल देब, वह खाया कुली घरे। दिया खाया कई मोटकी कई अंधियारी, खेते के मेड़े नाई जाती बा कि जाए सब्जी वब्जी तूरी लावे, कहती बा उहे पानी भर के अब खवाऊ सबका। उखरी पारा मटका, जा बनावा उहे गंगा जल, बनाए के खाई लिहु अपने। हमही ना जाई खेते के मेड़े, त हमरे खेते में एक्का साग सब्जी बचाई ना। इनके मटका को मन नाई कहत खेते के मेड़े चली जाए। आ आगी लागे फूंका पराई जाए बहिनी, बुढ़ौती बियारा हमरे वतनी हिम्मत ही नाई ना कि चली हम दिन भर खेते दौरा करी। वैसे बयारी पकड़त है, हरदम गोड़ पिरावा करत है। नाई कहती मटका कि लाओ एक आध दिन मीज मांज दी तेल लगाए के, ना कहियो ना छुअती मटकी। जाई देखी भैंसिया बांधे बाय कि वैसे परी बाटे, अबहीं कोयर उयर खाइस कि नाय, नाय जाई दार दे, दुइ चार बुअर खाई लिए। खवाई देती हैं मटका, एक आध पतोह और होती तब्बो ठीक रहा। हम तो सोचे रहे नक्का बेटवा बा, और एक पतोह आए, और बढ़िया नाची नाची करे कुल, और रहे खुशी खुशी। लेकिन ये मोटका जब से आए हैं तब से मारे हैं नचन नचाई दियती हैं। अकेले हैं वही के मारा सरग मा दिया बारती हैं। हाँ? पतोह ना मिलई, यस पतोह ना मिलई, कि चाहे रहै अकेले, लेकिन चपरही पतोह ना मिलई। हाँ? घर मा रहै अकेले, लेकिन चपरही पतोह ना मिलई। देखत यहाँ बहिनी, केतना नीक परोरा फरा बा हमरे खेते मा। एक लइनिया से कुल जैसे गुच्छा लाग गवा बा। आ एक ठो बूढ़ा हमरे हैं, अन्नासै परेशानी रहत ही। कहिया कौनो परवरवै चोराए लइ जात है। देखत यहाँ बहिनी, एक्को परवर तूरा देखात बा तोहरे सबका, कुली तो बाय। बुढ़िया हमार शंका में मरी जात है। हमरे बूढ़ा चले बहिनी, त खेते मा का एक ठू खर न केहू के छुआई दिए। बड़ा नीक नीक नरम नरम परौरा तैयार भवा। मन त कहत बा लइ जाई कलौंजी बनाई, भुजिया बनाई और बढ़िया रसेदार मस्त सब्जी बनाई, लेकिन लइ ना जाब तूर के। वैसे रहै दिया थई, बिहान परसन तुरवाई के एका मंडी पहुँचवाउब, जौने बढ़िया पैसा मिली जाए। आई हाँ बहिनी, 2 बीघा परौरा बैठवाए है अब की, कुछ ना त 2.5-3 लाख के त बिकाबे करे। पैसा बटोरा बहिनी, घर बनवावे के बा हमका। खाई लियब त पेटे में चला जाए, ओका थोड़ा केहू देखे। घर द्वार बनवाई लियब त ओका दुनिया देखे। हाँ? देख लिहन बहिनी, कुल खेत घूम घाम के, अब चलत हई घरे, उहे आलू प्याज बनाई दियब, उहे खाए कुल घरे। परौरा सब्जी थोड़ो खवाउब सबका, इतना मेहनत से बैठवाए है, रुपया कमाए के ताई कि हुआँ खाए के ताई। अब की परौरा बेच के बहिनी रुपया खूब कमाएंगे। ठीक है, अब की परौरा बेच के बहिनी रुपया खूब कमाएंगे। अरे बढ़िया घर बनवाएंगे, दुनिया मा नाम कमाएंगे। ठीक है, अरे बढ़िया घर बनवाएंगे, दुनिया में नाम कमाएंगे। अरे कैसे कैसे लोन लिहन, लोन लइके बिया डारन। अरे कैसे कैसे लोन लिहन बहिनी, लोन लइके बिया डारन। और लोनवे पे पैसा लइके खाद कीटनाशक डारन। इतना रुपया खर्च करन जब काहे नहीं कमाएंगे। अरे इतना रुपया खर्च करन जब काहे नहीं कमाएंगे। अरे भूखे चाहे रह जाएंगे पर परौरा नहीं बनाएंगे। ठीक है। हाँ? और का बहिनी, बहुत सिरजे से रुपया बटुरात है। देखत है बहिनी, पूरे खेतवा में एकदम परौरे परवर देखात बा। मार बतिया, मार बतिया, एकदम अछना बिछन भई बा। परसों हमका मनई लगवावे के परे बहिनी, परसों सबेरहिन मनई लगवाई दियब और परौरा तुराई के मंडी पहुँचवाई दियब। कुछ नाई बहिनी, तो एक टाली और एक टरक भर के तो परौरा निखरबई करी। हाईब्रिडवा खूब ढेर के फरबो करत है बहिनी, वह हाईब्रिडवा बोएन हई। चली बहिनी, अब चली घरे, खाना पीना बनाई, अब परसों मनई लगवाई के तुरवाउब। काव बताई बहिनी, रोज वही आलू प्याज के सब्जी बनावत खात खात हमार जीव अतकाई गवा बा। चली देखी ललकी काव बनाए बा। कुछ बनाए हुए बढ़िया सब्जी हरियर, त लइ ली एक कटोरिया और लइ जाए खाई ली। बूढ़ा उढ़ा के ताई बनाए दे है उहे आलू प्याज, एक बाल्टी पानी डाल के अपन खाबे करिहैं। हम चलत हई ललकी से मांग लियब कौनो बढ़िया सब्जी और खाए लियब। ललकी, ए ललका बहिनी। का हुआ जिज्जी? अरे बहिनी, बहरवा निकरतिउ, यही गर्मिया में का जानी का ओलियान रहत हू हरदम घरहिन में। अरे जिज्जी, आज कैसे हमरी वरिया बहिरी आए परी? अरे बहिनी, गई रहन खेते, त ऐसे चली आयन, हम कहन चली, कई रोज से भेंट नाई भई बा, चली भेंट भांट का आई। अरे जिज्जी, भले केहू चली आई, आज तुमका हम होसाती रहन है। बैठा, बैठा, बतलावा जाए दुई चार गाल। हे ललका बहिनी, बैठावा ना, अबहीं बुढ़ऊ उढ़ऊ हमार खाए वाए ना आए हैं। अब आई आवत होइहैं खेते से, अब खाना दिए के बाय। जा बड़की जिज्जी, जब तू आवत हू तब तुहे हड़बड़ी में परी रहत है। हाँ, रुका तू ना, आधा एक घंटा की रुका। अरे ललका बहिनी, फिर कहियो आउब त बैठब एक दुई घंटा। अरे बहिनी, गए रहन अपने परौरा खेते, वहीं से लौटी है, हम कहन तनी होई ली तोहरे घरा से। त कहो जिज्जी, परवरवा तोहार फरे होए, अब की त 2 बीघा बोए है। आही रे मारी मैया, नहके बताए दिहन भतार काटी से। अब्बे जानी जाए त तुरंतै मांगे, कहे दुई चार परौरा हमहू खवाए दिहु जिज्जी। अरे का होइगा जिज्जी, काहे बहरिया ताकैला? एक दिन कहिए न हम गए रहन तोहरे बूढ़ा के सथवा, जात रहन घासी का, तोहर बूढ़ा भेटाए गए रहन त उन्हीं सथवा चली गए रहन। देखेन एकदम बहु जोर फुलान रहा। रहा तोहार परवरवा, अब तो बहुत जोर फरा होए। कहाँ ललका बहिनी कुल बतियवै झुराई गई, का जनी कवन मियर बयरिया बही कुल फुलवै झारी गवा। हाँ, तउ का बहिनी, यक्का परवरा नाय फरा बा सोझे। ओही रे मोरी मैया, ई तो गजब भवा जिज्जी। हम तो सोचे रहन, अब की बड़की जिज्जी खिया 2 बीघा परवर बोवा बा, अब की खूब खाए का मिले। बढ़िया खूब भुजिया बनाउब, कलौंजी बनाए बनाए खाब, और रसादार सब्जी बनाउब। अब बड़की जिज्जी से बढ़िया परवर मांगी मांगी ले आउब, और भरुआ करैला बनाए बनाए डिब्बा में भरी भरी धइ लियब, खाब 10-15 दिन ले। तवन जिज्जी तोहार परवरवा ही नाय फरा। हाँ ललका बहिनी, फरा हुआ तो जरूर दीती जानियो, लेकिन काव करी, एक्को परवर नाय सोझे फरा बाय। इतना रुपया लइके बहिनी खेत जोतायन, बिया डारेन, सिंचायन, पतायन, दवाई पाती, खादी डारेन, सब सत्यानाश होइगा। अही रे मोरी मैया, अब काव करबै करबू जिज्जी, बोवे बैठावे ले अपने हाथे बाटे, और बाकी तो मिले ना मिले, उ तो भगवान के हाथे में बा। सही कहू ललका बहिनी। अच्छा बहिनी, चलत है, हमार बुढ़ऊ आई गवा है, जाई खाना वाना दी। ठीक बा, जा जिज्जी। चली गई मोटका। अरे दखिनाही, तैं कब आई गए? अरे हम तो कब्बे ना आए ललका जिज्जी, वह बड़की जिज्जी के डायलॉगवा खड़ी होई के सुनती रहन, जौन बड़ी बड़ी हाँकती रहिन ही। बड़ी बड़ी हाँकती रहिन ही, तोर कहक मतलब का आवा? अरे ललका जिज्जी, कहक मतलब इया कि बड़की जिज्जी सरासर झूठ बोलती रही। हाँ, तैं कैसे जानत है? अरे ललका जिज्जी, अबहीं कलिहा हम गए रहन बड़की जिज्जी परवरवा खेतवा मा। राम धे कहत हई, ऊ फुलाई फुलान बा, ऊ फुलाई फुलान बा परवरवा, जवन बतिया लागी बा, ऊ जोर परवर फरा बा, ऊ जोर परवर फरा बा, डारी गरुआती बा ललका जिज्जी, डारी। हाँ, बड़की जिज्जी त कहत यहाँ बहिनी परवरवा ही नाय फरा बा। उहै तो ललका जिज्जी, वो तो कहा हम बोले नाय मुँह पर, नहीं तब्बे बंदरिया जैसे मुँह बनी जात बड़की जिज्जी के। राम धे दखिनाही, ढेर दिन से हमार परवरा के कलौंजी खाए मन कहत रहा। उहे बड़की जिज्जी से कहे लागेन है, सोचन परवरा फरा होए तब्बे दियाबे करिहे, लेकिन वही तो सरासर मिनहा कह दी बहिनी, कहीं कि फरा ही नाई ना। अब हक तू ललका जिज्जी, का जानी का करे मन से कहीं लागी हो। हम तो गए रहन कलिया ना, कलिया गए रहन घास काटेन है, और ऐसे या का अंजूरी भरी के परवरा तोरी लिहे रहन। हाँ, हाँ, तो लाई के बनाए रहन, बहु मस्त सब्जी बनी रही। हम तो जब्बे मौका पाई तब्बे लपक के चली जाई थी बड़की जिज्जी खेतवा में, आ तूरे लेहे चली आई थी। यह जान लिया ऐसे थी हमरे परवरे के सब्जी बनत ही बाटे, सूखा भुजिया, रसौदार, कलौंजी। हाँ, इतना ढेर के बोए यहाँ का करी हैं? जा दखिनहा बहिनी, अकेले अकेले खात हूँ, हमका नाय बतायु कहियो। आ चल तू ना तूरी लावा जाए, कवन कहीं मटकवावती हैं हियाँ खेतवा में। अरे बहिनी, अबहीं इहे जाती नहीं है, फिर नहीं आवे लौटी के। ओए भग तू ललका जिज्जी, आज का जानी कवने जनम जिंदगी खेते चली आइन में, और खेते वेते ना आवती, उनके बूढ़ा नहीं भले आवे। अरे बहिनी, तब तो बढ़िया बात है। चला, अब हमहू रोज जाबे संझक जूनी, तूर के लेके भागी आऊ, अब बनाऊ मजे से परवरक सब्जी। चला, ये जूनी हमरे ना कौनो सब्जी बाटे। चला, तूरी लाई, बढ़िया मजे से बनावा जाए। देखे दखिनाही, गजब झूठ बोलत रहिन बड़की जिज्जी। अरे ललका जिज्जी, अबहीं तू उनका जनतू ना है, लेकिन हम जाने है। बहुत सुमकटिन हईन, दूसरे के भले खाए लेइहैं, लेकिन आपन नाय खवाए सकते। चल, आज तूरी लावा जाए कि एक टोकरी परवरा, अब बनावा जाए मस्त कलौंजी वलौंजी। हैं, वहीं रखावा करें बड़की जिज्जी। हाँ, हाँ, चला ललका जिज्जी, चला। दुइ चार दिन की ताय तो हमहू लइके आउब तूर के। ललका जिज्जी, ए ललका जिज्जी, कहाँ गए इनके घर कुली मनावे? ललका जिज्जी, देखी घर में त नाय है। अरे दखिनाही, गजब झूरे फरा बा परवरवा बड़की जिज्जी के हम। आ कहती रहिन कि हमरे माँ का कुल बतियवा जारी गए। वैसे वही कहा थी ललका जिज्जी, अपने खेते माँ के मजाल बा केहू के सरव चीज दे दिए। दूसरे के पावे त भल बटोरे बैठी रहे। चलो दखिनाही, कौनो बात ही नाय ना। पर सैधे नाय दिहिन चोरिन सही। मारी लावा गा कि एक तसला परवरा। चल बनावा जाए बढ़िया किलौंजी, भुजिया, सब्जी और रसेदार। मजे से खावा जाए चार पाँच दिन। सही कहू ललका जिज्जी। अरे ललका जिज्जी, कहाँ गई रही हो? कब से तुमका हेरत हई। अरे हमारी माई हो, ई चटकिलिया भतार काटी काव करत बे हमरे घरा। अरे ललका जिज्जी, अब का होए? कहूँ देख ही ना लिए चटकिलिया कि अपने सब परवरा तूर के लावत है। का हुआ, तसलवा में लइके खड़ी हो ललका जिज्जी? अरे हमारी मैया, अब तो गयो काम से ललका जिज्जी। अगर देख ले चटकीलिया, तुरंतै जाए बड़की जीजी से बताए। बोलत काहे नाहीं है ललका जीजी, का वा लइके खड़ी है? देखी तो, अरे मोरी मैया, ई तो परवरा हुआ। कहो ललका जीजी, तोहरे खेतवा में तो परवरा ना बैठा बा, केकरे महकई लावत यहाँ तूर के? फंस गयू ललका जीजी, अब तो फंस गयू। हे चटकीला बहिनी, बतायू ना, और नहीं बड़की जीजी के हम तूर के लइके आवत है। अच्छा, अबहीं के समझन। लावा हमहू के दिया यही मा से, नाहीं हम बताए दियब ललका जीजी, जाने रहियो। यह दिया खा दखिनहा, एक तसला तूरे यहाँ। हमहू के दिया दुइनो जनी, नाहीं हम बताए दियब, एका जान लिहो। अरे चटकीला जीजी, तू तो जवन बात किहो। अरे बहिनी, तोहरी ताई तूर के लाए है हमरे सब। लइ लिया यही मा से, तुहू लइ जा बनावा, लेकिन बड़की जीजी से ना बतायो। अरे बहिनी, जब खाए के मिले तब का करे हम केहू से बतावे जाब। लावा दिया लइ जाई सब्जी बनाई, हमरे घरे सब्जी नाहीं रही एक्को। वही सब्जिन के चक्कर में दौड़त है गाँव भर में। चला भीतरी हम पन्नी धरे है, वही भर के दई दी। चला ललका जीजी, थोड़ी तू दई दिया, थोड़ी हम दई दी। आवा, आवा, जल्दी करा, जल्दी दिया, हमका जाई, भात रोटी बनाई दे है, सब्जी अबहीं बनावे के बा। चला दी भतार काटो, तुहू का जानी कहाँ से आई फाटी परियो, सेतिन में हिस्सा बटावे के ताई। ई चटकिलिया दलिद्रिनिया जरूर एन टाइम पे पहुँची जात है। चला थोड़ी थोड़ी दे दिया दे ललका जीजी, जीव बचे, ना बताए दे चटकिलिया तो भंडा फोर हो जाए। अरे बहिनी, गजब एन टाइम पे पहुँच गयन। यही के कहा थिन भगवान के माया। भगवान जेका दिया थे, छप्पर फाड़ के दिया थे। सेतिन में परवरा पाई गयन, न मेहनत कइके तूरे के परा, न खर्चा करे के परा। अब चली मजे से बनाई और खाई। भतार काटी का जानी कहाँ से आग फाटी परी, आधा बटवाई लिहिस। सोचे रहन ले चलत हई तूर के, दुइ चार दिन चले। लागत बा बिहाने फिर जाए के परे जीजी खेते में परवरा चोरावे। चला एह जुनिया और सुबेरवा के व्यवस्था होई गे बा, बिहान संझवा ले जा फिर लपक के तूरी लाउब। भात रोटी बनाई देहे हई बहिनी, और वही आलू प्याज के सब्जी बनाई देहे हई गंगा जल भर के। अब उहे कुल घरे खइहैं। आ हम तो चलत हई ललकी खिया मांग लियब कौनो सब्जी बनाए हुए बढ़िया मस्त चटपटी, वही ले ले जा खाई लिया। ललका, ए ललका बहिनी, तनी बहरवा निकरबू? अहि रे मोरी मैया हो, का जानी चटकिलिया भतार काटी बताई त नाई दिहिस, बड़की जीजी आए हई। अरे सुनत हई हो ललका? आवत हई जीजी। का बा बड़की जीजी? अरे ललका बहिनी, तू तो बड़ी परेशान देखाती है, कुछ पिरात उरात बा? अरे नाई जीजी, कुछ पिरात उरात नाई ना। कहा, का कहती रहू, केथुक ताई आए हयू? अरे ललका बहिनी, तू तो यस कहती है जैसे हमरे आए तुहे सकेती पकड़ लिहिस। अरे नाई जीजी, हम ही कहत है ना, तब बहिना आए रही हूँ, तब के फिर आई गई, वही के मारा पूछत है। हे बहिनी, का बताई, आज हमरे सब्जी नाई बनी बा, त बनाए है कौनो सब्जी होय त दे दे तू एक कटोरिया। केथुक सब्जी बनाए है? चला बहिनी, जीव बचा, हम तो कही बड़की जीजी जानी तो नाई गई। बनाए है वही मा से दे दियब, का जानती है कि हमरे महकई हुए। बहिनी, एतनी देर तुहे सोचे में लागत बा, का बनाए है का ना? अरे नाही जीजी, उ एक जने बाबा आए रहे ना कलिहाँ, त कहिन केहू का कुछ बतावे के पहिले एक ठो मंत्र पढ़ी लिही, उहे मंत्रवा पढ़ती रहन। वैसे जीजी हम परवरक सब्जी बनाए है, खाबू? अरे बहिनी, का कहती है, परवरक सब्जी त हमार फेवरेट हुए, लव तू दे दे, तू एक कटोरिया ले जाई खाई ली। वैसे जीजी बनाए तो है, लेकिन थोड़े बनाए है। चला जौन हुए तवन आधी कटोरिया लेहे जा। अरे बहिनी, जाना थू एक कराही सब्जी हम खाई थी, एक कटोरिया में का होए? अच्छा एक काम करा जीजी, थोड़ी हमरे खिया ले ला, थोड़ी ज्यादा दखिनाही खिया मांग लियो, वह जरूर कुछ न कुछ बनाए जरूरे होए कौनो सब्जी। सही कहती है बहिनी, लावा फिर दे दिया, जाई वनहु खिया थोड़ी के ले ली। चला जीजी फिर दे दी, ए भीतरिया कई लेके चली जा पिछुआरवा कई। जरे जाए बहिनी, हड़फड़ हड़फड़ गयन परौरा तूर के लइके आयन, आयन त चूल्हा बारन, सब्जी भात रोटी कुल बनायन। यही गर्मी में जान लिया पसीना से एकदम बुच्च होई गयन। अब तिनची जुड़ाई ली तब वही लागे खाई वाई। दखिनाही, ए दखिनाही, दखिनाही रे। अरे मोरी अम्मा, बड़की जीजी हुए का? अरे मोरी मैया, अब तो गयन काम से। चटकिलिया बताए दिहिस का? अरे दखिनाही है रे कि नाय? अरे मोरी मैया, अब काव करी? कहे रहन भतार काटी से बताई सुना, लेकिन परौरो लइके गयो बताई दिहिस। बोलती नाय ना, जाई देखी घरा मा त। जा बहिनी, यही खटिया बिछाए बैठी है, कब से गोहरावत है, बोलती नाय है। अरे जीजी, सुने नाय है। हाँ, बैठा जीजी। अरे बहिनी, बैठा, बैठा बना, आयन है बड़े जरूरी कामे से। कवन जरूरी काम जीजी? ए दखिनाही, कौनो सब्जी उब्जी बनाए है? बनाए हो तो दे दे तू बहिनी एक आध कटोरिया। हाँ जीजी, परवरक सब्जी बनाए है, ले जा एक कटोरिया खाई लिया तू। अरे बहिनी, ललकौ खिया परौरा बना बा, तोहरे खिया परौरा बना बा। अरे हाँ बड़की जिज्जी, बजरिया दूनो जनी सथवई गए रहन है, 1 किलो वह खरीदे रहिन परौरा, 1 किलो हम खरीदे रहन। हाँ, तब वनहु बनाए ही, हमहू बनाए है। अच्छा अच्छा, चला ठीक बा बहिनी, लावा फिर दइ दिया कटोरी सब्जिया। देखा जिज्जी, थोड़े बनाए है, या कटोरिया ना पउबू, आधी कटोरिया भले लइ लिया। लावा दिया बहिनी, जौने मिले उहै सही बा, आधी कटोरिया दइ दिया। चला फिर लइ लिया जिज्जी आधी कटोरिया सब्जी। चला बहिनी, आधी कटोरिया ललकी खिया पाइ गए रहन, आधी कटोरिया दखिनही खिया पाइ जाब। अब्बे ना पूर धरे तो चटकिलियो खिया चली जाब। एनहन दूनो तो खाली परौरे सब्जी बनाए हैं, चटकिलिया की जान कुछ दूसर बनाए हुए, तिनची जीवान होइ जाए दूसर सब्जी पाइ जाब तो। चटकीला, ए चटकीला बहिनी, हई हो? अरे बड़की जिज्जी, का बा जिज्जी, आज के हमरी वाली बहरी आए परी? अरे बहिनी, आयन बड़े जरूरी कामे से। ई बतावा, सब्जी उब्जी बनाए है? हाँ जिज्जी, बनाए है, सब्जी तो बनाए है, ये जोनी हमरे सब्जी बनत है। ला तू बहिनी, एक कटोरिया हमहू के दइ दिया तू। आज हमरे सब्जी ना बनी बा, दाल बनी बा, हम दाल वाली खाइत ही नाय। ले लिया जिज्जी, परौरा के सब्जी बनाए ही, बढ़िया, बहुत मस्त। तहु परौरा बनाए है? और ललकी खिया गए रहन, उहो परौरा बनाए रही, दखिनही खिया गए रहन, उहो परौरा बनाए रही, और तुहु परौरा बनाए है। अब बहिनी, बजरिया में तोहरे सबका और कौनो सब्जी नाहीं मिलते, एक्कै सब्जी लइ लइ आवत हो सब जनी। जनतू नाहीं बड़की जिज्जी, बजारे बजारे से नाहीं खरीद के लाए बा केहू। हाँ, तब कहाँ पायु बहिनी सब जनी परौरा? हे बड़की जिज्जी, वही तोहरे खेतवा मह से। हमरे खेतवा मह से? देखा जिज्जी, हमरे ऊपर शंका ना किहियो, हम नाहीं गए रहन तूरे, तूरे गए रही ललका दखिनहा, उ तब हम देख लिहन है, तो हमहू के दइ दिही, कहीं लइ जा तुहू बनाइ लिहू, लेकिन बड़की जिज्जी से बतायु ना। लेकिन जिज्जी जनती नहीं, हमरे पेटे पानी नाहीं पचते, तब बात ही कहाँ से पचे? कब्बे से हमरे पेटवा में खौलत रहा, खौलत रहा, कब बताई जिज्जी से, कब बताई जिज्जी से। उनके सब जनी त कहे रहिन बतायु ना, लेकिन हमार पेटवा ऐसे फूलत चला आवत रहा, फूलत चला आवत रहा। अब्बे बताए ना होए तुसे जिज्जी, त रतिया भरे हमार पेटवा फूल के गुब्बारा होइ जात। यही बारे तुसे बताए दिहन। अच्छा, ओ देखा बहिनी, एतना पैसा खर्च कइके हम परवर बोआए हई, ओका सिंचाई पताई करायन, ओका खाद पानी वहमा डरवायन, अब फरी गवा, त ये सब जनी लूट मचाए हैं। जौने के मारा त बहिनी अबहीं एक्को परौरा अपने जीभी तरे हम नाई धरन कि दुइ पैसा कमाई ली। अहो देखा, इनके सब जनी फ्री का माल पाए के लूटे परी हैं। रहा ललका दखिनहा भतार काटब, तोहरे दुइ जनी के बताई थी हम। का भा जिज्जी, लै आई सब्जिया? अरे नाई चटकीला बहिनी, रहा दिया तू परौरे के सब्जी हमें खवावे का, अब तोहरे सबका हम खवाउब परौरे के सब्जी। फुरै हो जिज्जी? आई हाँ बहिनी, हमरे खेते में एतना परवर फरा बाटे, आखिर अड़ोसी पड़ोसी के ना खवाउब त कवन फायदा? तब जिज्जी कहिया दियत ही नेउतवा? आई बहिनी, नेकी भव पूछ पूछ, बस बिहाने चली आयो, वैसे ललकी दखिनहा के बलाए आयो, कह दिहु बड़की जिज्जी नेउता देहे हैं, मस्त पकौड़ी फुलौरी कुल छानब, वही परौरे के सब जनी खायो। ठीक बा जिज्जी, जात हई यही लागे ललका दखिनहा खुशखबरी सुनाउब। हाँ जा, जा जना आओ, बिहान समकेरे सब जनी पहुँच जायो। ठीक बा जिज्जी, राम धे जिज्जी बड़ी नीक हयू तू, यस मनई त गौवा भर मा केहू अबे न करे। जा भतार काटब जा, आवा तीनों जनी बिहान, खवाई थी तीनों जनी पकौड़ी। हमार परौरा नोच नोच सब जनी छीछा लेदर मचाए है। आवा बिहान खवाई थी परौरा तीनों जनी का। खा बहिनी, खात जा, काहे बैठी है तीनों जनी? अरे जीजी, तुहू खा कि खाली हमरे सब खाई? अरे बहिनी, मेहमान पहिले खाथिन कि घरैतिन खाथिन? अब तोहरे सब पहिले खाई लिया, तो सबका खवाई दी, तब हम खाब। स्पेशल तोहरे सब जनी ताई बनायन हई हम। अरे वाह जीजी, बहुत मस्त महकत बिया। शुद्ध सरसई के तेल में तले हई बहिनी, मस्त परौरक पकौड़ी। अबे त जीजी एकदम महर महर महकतिन बिया। खा बहिनी खा, जेतना खाए के मन कहा, ये बहिनी देखा और धरे है। खा हो ललका खा। हम तो खाते है चटकीला जीजी, तुहू खा। केउ जनी न खाबू, लावा हमहिन सिरी गड़िया से करी। अरे मोरी माई हो, अरे बापा रे। अरे मैया रे, अरे रमवा हो, अरे दादा हो, अरे ई परौरक पकौड़िया कि मिर्चक पकौड़िया, अरे दादा रे, कनवा वनवा कई धुआं निकरै लाग। अला ला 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 ला। अरे अम्मा हो, अरे बापा हो, अरे नानी हो, अरे बचावा हो, अरे रामो, अरे। खाइ लिहन। अरे बड़की जिज्जी, काव खवाइ दिउ? भतार काटिउ नाही त। लिच्छा मिर्चा डाए है, लिच्छा मिर्चा पाउडर। हाँ, आधा किलो मिर्चा डाए के पकौड़ी बनाए है। हाँ? बड़की जिज्जी, कौने जनम का दुश्मनी निकारियो दादा। अरे रमा हो, काहे एतना मिर्चा खवाई दियो? चटिनिया नाही त, तीनों जनी हमार परौरा चोराइ चोराइ खाबू, हाँ? अबहीं कहियो हम एक्को परौरा अपने जीभी तरे नाई धरेन, पैसा कमाए के मारा। आ तू सब जनी हमार परौरा फ्री में तूर तूर खाती रही। अरे मोरी मैया हो, अरे बप्पा हो, अरे बड़की जिज्जी, कनवा कई धुआं निकरत बा, मुँहवा कई निकरत बा। अरे भाई, कनवा मुँहा कई धुआं निकरत बा, घरा जा अब्बा, वहू कई धुआं निकरे। चोरी करे हो तीनों जनी, चोरी के मजा लिया। पानी! अरे मैया हो पानी! अरे भागा ललका जिज्जी, कहूँ चला पानी पिया जाए। अरे मोरी माई हो! जा भतार काटिउ जा, जौन मेर धुआं निकरे यार तोहरे सबके ना कि जिंदगी भर हमार परवर न चोरउबू। हाँ?